परेशान करते हैं। इतना परेशान होकर रोज रोज की धायना हो जाए ना, तो ऐसे जान ले फिर। उनका सबका घिन्नी ना गिनवा दी तो हमारा नाम नहीं फलाने। बाबू तोका कह रहे थे, हमारे जीव खाई जात गया, तू बस और कुछ नहीं। चला बस करा। नेवता परा रहन दुनिया कहानी बताएन। इनके यहाँ जब नेवता पर गयो तो जौन अटे निकरत नहीं ना, दालो चाउर, ससुर के नाती, दहेज लिखाओ 50,000। समझ जाए, अब घबरा जी, चला। हम दोबारा देखा जी, बड़ा ना काटा तोका। इनका उठाए के राजी तोड़ ही दे, तब तरह। अरे नहीं बिट्टिया, ये ना इनका तोड़ी नहीं दादा, तरह कह देते। न तो खाना बनउबू तो करबू का, ये बता दे हमका तू। बनाई ना। बस भैया, ये उतार दे। या है कि नहीं लेटी है? ए, ए, उठबू? कहा थई? ए, एक कप चाय बना ले तू। हम कुछ ना करब, ठीक है नहीं? काहे का? नहीं, कुछ ना करब। काहे बिना बता दे हमका, बतिया का? तबीयत खराब है। तो हाँ, तबीयत तो आज एक 15 दिन से खराब है, जब से गेहूं कटाई शुरू है, गेहूं काट के, बांध के, मड़वाए के लायक रख दे है, तब से तो हम मूड़ अबे तक उतरा नहीं। अब कौन बहाना करा चाहती है, हमका ये बता दे साफ साफ। हमारा गला पिराता है। का गला पिराता है? तो दवाई ले ले, तो गरम पानी के गरारा करा, निकाल के। करे भी तो ना निकाले। तो हाँ, बहानाबाजी ज्यादा दिन तक चले ना, तोका बता दे, काम करा। ना तू चाय बनउबू, ना तू खाना बनउबू, तो करबू का, ये बता दे हमका तू। बनाई ना खाना वाना, चाय ना बनाई। अब वही कहा था, ये वही बनौती ना, तो का मतलब है निकला? हाँ, तो हम 10 दाना बनाओ, ठीक है कि नहीं? एक काम करा, खेते से बाली बीन के लाई, पीट दे, जा गोसाई ले तो, जा। हम ना सोवे, ठीक है कि नहीं? गर्दा पड़त है। गर्दा पड़त हो इनके तो, तोहरे हमेशा गर्दा पड़त रहत, ई कौन बात किया है? हम ना करब तो ना करब, बस हम कुछ ना जानी। एक काम करा, अपने बाप के लिए फोन लगावा। हम काहे लगाई? मेरे बाप, हमारे बाप तोरे के का करे आवे, बताओ। का करे आवे? अच्छा, का करे आवे? तो हम खुदे लगा देते फोन, ना काहे परेशान नहीं है। बहुत होई नौटंकी, जौन है, इतना दिन से जौन है, ना एक को पैसा टाल कर दिया, ना काम कर दिया है। नहीं, सब तुहिन करबे करत है ना, हम ना करी। नहीं, तू कर दिया है। हम तो उबिया गया है, इतना जान ले बस, और कुछ नहीं। तोसे उबिया ये बात, हाँ, ठीक है? पता नहीं कान के धरी धराई रही जौन अटे। हाँ, तू कान के धरा धरावा रहा मिल गया। शादी के पहले जौन अटे इनके बाप कहे, हाँ, तुमका एकदम गाय देत ही जान ले, एकदम शुद्ध दिया ही जान लगी। एकदम शुद्ध तरह इनका रटाए ही, जौन जौन भाषा बोलती है कि ये हमारे जीव खाई जात गया, तू बस और कुछ नहीं। चला बस करा, तो बहुत नहीं कहा ना। करबू कमो कि नहीं, पहले ही बतावा। हम ना करब बस। ठीक है, जिन करा। रुका, हम बतावत ही का करते ही हम। हाँ, ठीक है। जा बताओ। का, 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 ना का, अरे राम हो। का हो, आ घर में? ससुर के नाती काव काय, काव न काय। ऐसे दिन भर जौन अटे घूमे, रात भर, दिन भर सोवे। हाँ बाबू। का करता घर? कुछ ना बाबू, से लेटर है। कहा थी बैठा? कहो। हाँ बाबू। बिहान का उनका दहेजवा लिखाओ दे रहे, जौन पैसो 500 रुपयो का। का 500 रुपये बाबू, बराती करे में खर्चा होइया। ई बतावा तो है, तनी बड़ी खर्चा कमाई हुआ है कुछ? कमाई इतना न बाबू, जब बाबू कमाता तो कौन टेंशन है बेटवा का? हाँ, वो तो आई है भाई, तोका कहाँ टेंशन होबे करे। का हाँ? बाबू? हाँ। फिर दे देते जाए, दहेजवा लिखा जाए। दहेजवा उहेजवा जिन लिखावा जा, माई घर है, हमके कहो हमरे घर दहेजवा लिखावा गो, का था नहीं तो। दहेज दिखाओ दे, तो ना कुछ नहीं, दहेज हम खुद जाते ही लिखाओ। ठीक है? बहिनी कहाँ? बुआ ही कतो, हाँ, बुलाई क्या? हाँ, तनी बुलाओ तो। ससुर के नाती गाँव में बराती में जौन अटे रंगबाजी देखावत हा। बुआ हो, आओ बाबू बुलावत हा। रंगबाजी हम देखावे लागब, कोई जाबे। बाबू बुआ आई गई। का तई बहिनी हो? का भैया? का तई? हाँ? खड़ी हो। का तई? हाँ। इनका दे रहे 500 रुपये दहेज लिखावे का। हाँ। लइया सब कोई दे। का हो? अरे बुआ, वही बराती चल गए, खर्चा हो गया ढेर, जन दोस्त मिल गए, खाए पी लेन, का करी? अरे इतना खर्चा करबे कि कहाँ से पूरा होए? और उनका कह रहे दहेज लिखावे का, हुआँ कुछ ना लिखाए दे। कहाँ से देइहैं तहार बाप? अब चला, बतावा। रात भी जाती बहिनी, हम जो जाती दहेजवा लिखाए, बताए। जा ठीक है, लिखाया भैया, लिखाया। आई गयो बुआ ना, आज बाबू इतना हमका बिगड़ते हैं ना, हाँ। आज सुकून से खाए पिए ना देते हैं हमका। अच्छा। हाँ, हाँ। तो तू इतना इतना पैसा खर्चा करबे तो कहाँ से बाबू दें? हैं? अरे कुछ हिसाब से होत है खर्चा पानी कि नहीं होत है? होत बुआ का करी, लेकिन अब कतौ जा चार दिन कहा लगत हन तो का करी? हाँ, बतिया तोहार सही है, साथी संघाती मिले के बाद तो खर्चा होबे का, लेकिन बापो तो देखा। चला ठीक है बुआ, अब ना ज्यादा खर्चा उर्चा करब, बहुत चला, चला, कौनो बात नहीं है। ठीक है बुआ। खर्चा जिन करा, बाप माँ कहा माने के। इन सब इतना परेशान करे, अब इजने देवरऊ आओ, का पहले बोलाई ना जानत रहे, अब जौन जौन भाषा बोलत है, जिन पूछा, मारे हैं परेशान के धई दे, अपने तो आन आन किया खा ली हैं, हम कहाँ खाई? हम मनई, हमार मनई जीव ना बाटे, हम कहाँ खाई खाना उना? चलती भैया खियन बताई थी आज अपने भैया से हम। इनका सबने ना लख लख मुँह खुनवाए बताई हैं हमका। बहुत परेशान कर दे, बहुत अति कर दे यहाँ हमारे। केहू देखातो ना आया, चली जाई हम। पैदल कैसे जाबे करी, इतना देखातो ना आया, केकरे साथे जाबे करी हम, इतना तेज घाम होता, का बताई, जरी जावा घर जाब तो। क्यों? का बताई हम? ए भैया, ए रुका तनी के रुका। क्या हुआ? कहाँ जाता भैया? बाजार जा रहे थे। ये वहीं अगवा तक तनी छोड़ दी है का? बैठे, छोड़ दे। कहाँ जाना है? वहाँ ही चौराहा पे हमको छोड़ दिए, हम चली जाए। अभी मजा आएगा ना भिड़ू। बस भैया, यहीं उतार दिए बस। कोई दिक्कत है क्या? हाँ, बताई भैया, वो जौन हमरे ससुरवा वाले हैं ना, बहुत परेशान करत ही हमका। दिक्कत ना, मुखिया लेके आओ। कोई दिक्कत हो हमको बताना, मैं एक एडवोकेट हूँ। लो मेरा कार्ड है, कोई दिक्कत हो हमको बताना, मैं चल रहा हूँ। ठीक, बहुत बहुत धन्यवाद भैया। पहुँच गई, जान ले जने भैया मिल गए, छोड़ दे ना, अबे तक हम पहुँचो ना पाइत, पता ना केउ आहे ना दुआरे। बाबू, ए भैया। अरे हमरे बिट्टी का भवा? अरे रामवा, का भा बिट्टी? ए बिट्टी, का भा? हैं? उठा, उठा, का भा? का भा? हैं? कुछ ना। कुछ तो बतावा, का भा? हैं? का भा भैया? कुछ ना भैया। का भवा? कुछ तो बतउबू। हैं? झोरा झंडी बहाई दिहू खालवा। बतावा। बहुत परेशान करत है सब। बहुत परेशान करत है? के करत है? उन्हीं सबे करे और के करे? आए गवहिया करत है, सास ससुर करत है, के करत है? सब करत है, घर में मिल के। घर में मिल के? आवत अबकी हम बतलाब हम उनका। ये हमारी बिटिया का परेशान के है यहाँ। जान ला, हम खाना ना खा पाई बुआ, केहू खाना देत ना, अपने सबको खा लेती जाए, अंते अंते घरे खाना ना बनावत ताकि खा ना पाए। अच्छा, आवत अबकी डंडा से ना पिटाई करी उनका तो बताई है। जो हमारी बिटिया के सबके हैरान के हैं यहाँ, सासो ससुर आई हैं तब? पता ना, आवत ठीक ना आवत। आई हैं, हम बोलो आओ। बिट्टी, चला। बिट्टी? हाँ भैया। का भा? और हम चलिए भैया। अरे कुछ बतउबू, का भा बतउबू? हाँ? नहीं, सबे बहुत परेशान करत ही। कायदा सुधर या ना, परेशान है, छोड़ा देब सब उनके एक दिन में। अबकी आवत ना बांध के मारा जाए। बांध के ना उनके घरा चला, बगैर हमरे बहनी परेशान करी तो। हैं? इतना बड़ा उनके जबरदस्ती हम बिटिया बिदा के ही तो हाथ गोड़ तोड़े बड़े ना बिदा के ही। खाना पीना ना खातू का एकदम दुबराई जाती है। देबे ना करते तो का खाबे? बनाई लेवा करा, अकेला खावा करा, जिन पूछा करा, क्यों का? बिटिया के शकल देख लिया। ना बनवे देते। ना बनवा देन, जौन दिन पहुँचब ना सब बनवा दी एक दिन में। रुका, हम बाबू बोला लावत ही, दे देगा, हम बोला के लावत ही, हैं? ठीक है। हाँ, बोला के लावत ही। आवाज बताई। जौन हमारी बिटिया के इतना हैरान करत हा, मारत हा, गरियावत हा, खाए के नहीं देत हा, आवे तो हम बतलाब अबकी हम उनसे। नाती का कौनो नक्का देख न कौनो चीज वह रहत है। बाबू। हाँ, कहाँ चले हो? अरे तुम बुला जाता है जो लिखा दे, हाँ? हाँ। नहीं, बिट्टी आए हैं घर, बहुत परेशान यहाँ बाबू। का बा? पता ना है, घर वाले उनके पता चला, देखा उन घर का बताई हियाँ रस्तवा में। का बा? चला बताई हियाँ का बताई। आवा, आवा, तोका सबका पता पड़ी। का बा बिट्टी? कुछ ना बाबू, नहीं से बहुत परेशान करते हैं। कितना परेशान कर रोज रोज की दायना हो जा ना, तो ऐसे जान ले फिर। उनका सबका घिन्नी ना गिनवा दिन तो हमारा नाम नहीं फलाने। बाबू तोका कहे रहे देखभाल के बहिनी के बियाह करे ना, पता ना कहाँ लइ जाके दे, हमार बहिन देखता ना खाए पावत कि ना पहिरे पावत या, तोका समझा रहे देखभाल के एकदम करे। अरे ससुर के नाती खाए के ना रहन है, जब से बिटिया कई दिन तब से खाए कोई गयो उनके तौन हटे ससुर बतलाता है इतना ही वो साट है। अब मोटाई यहाँ ससुर। का ते बिट्टी? उनका मारे को तबे तरहत होइहैं। हाँ, वो तो अभी ना मारे तरहत ना होइहैं। हाँ बहिनी, सुना, क्योंकि मारे पीटे के नाहीं ना, जा बिट्टी तू खाना खा, आ सुना, हम नेवता जाई, बहिनी लिकाए आई। जा। हाँ, तई चाटी मनाई आया। आ सबेरे चलता है बिट्टी आए। हाँ, ठीक है। हमरे बहिनी की हालत का जा, बेचारी चल ना पावती संतोष। हाँ। बिट्टी खाना उना खा अंदर जा। जा, जा, खा, जा, जा। जा। हम जा बुआ। कहे, कतो जाए जियो? हम कतो ना जा बाबू। आई तेरे हम आवत। ठीक है, हम यही। बाबूजी, क्यों दिखा तो नहीं है। ये सबे लगता है इज्जत तो नहीं करे जानते, पानी क्यों नहीं पूछता है? ये के हन भैया आया है? ए चोरऊ आई यहाँ का हमरे हियाँ? आय? अब ये गुस्सा लागत है इनके चोरऊ के ऊपर। हमरे बिटिया के मार के खदेड़ देहे यहाँ, और ये चोरऊ आ। का हो चोरऊ? आय? कहाँ तू आया है? आय? तोहरे शर्म लिहाज है कि नहीं बेईमान आऊ? आय? अरे तो बोला कुछ। का अपने बिटिया से पूछी? भाग जावत ही। कैसे भाग जावत ही? और जो तू परेशान करे से हमार बिटिया भाग के अउबे करे। हैं? तोका कौनो नहीं है का? बबुआ? अरे हमार बिटिया, का हमरे बहिनी के मारत है? हैं? कुल घर मिलके मार खान पान ना देगा है? हैं? इनका बुआ लतिया दिन जा का करे? हाँ, हाँ, इनका, अब भाई हमार, अरे नहीं, जा, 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 जा। हाँ? भैया, ये रहा दे, रहा दे, अब बुआ रहा दे। रहा दे नहीं दे, इनका मारे वाला काम अरे बुआ, माँ घर खोई जे, रहा दे बुआ। ये कहाँ? रहा दे भैया, मारा और जिनका। बाकी काहे के ना मारी, काहे के ना डांटी? काहे खाए पिए ना देते, बतावा सुकून से। 10 सकलिया देखत आई हम। रहा। हैं? चला भौजी, जात ही। अब के हुआँ आइयो भैया। हाँ, तो तोका बढ़िया ही जा यार, जा, जा, जा। आज ये कहानी बतावा है। कानून बतावा कि हम तोका कान के भेजी थी भौजी के आने आए, आवा भौजी के हम तोका लिया आए, अब घबरा जी, चला। हम दोबारा देखा जी, ना काटा तोका। इनका उठाए के लाठी तोड़ी दे, तबे तरह। अरे नहीं बिट्टी, आइए ना, इनका तोड़ी नहीं दा, तरह कह दी तनका। रह दे भैया, का मतलब रहे मारे? अरे मतलब है, खाए पिए के ना देख चाही। जा, जा तू खा पी अंदर जा। जौन करिए जा, खुदे भर के रखिए यहाँ पर। बाबू पता नहीं कहाँ चला गया इनका, और घूमे छुट्टी ना पाते। आ जाओ तो लोग बताई लेंगे हमारे बहनी के बोर्ड। ससुर के नाती का न कवावक न कुछ नहीं। हमरे हियाँ नेवता परा रहन, दुनिया कहानी बताएन। इनके हियाँ जब नेवता पर गवा तो जौन अटे निकरत नहीं ना, दालो चाउर। ससुर के नाती, दहेज लिखाओ 50,000। जौन होए, अब आए नहीं, अब की अउबो न करब बियाह शादी में, जा हमरे हियाँ जी ना आया। ए बिटिया, ला कुछ बनाओ, खाई तो बताई। ससुर के नाती। का बा बाबू? इनके ससुर का नेवता जौन अटे दे यहाँ, हाँ, खवावक नाही, चाटी मनई जुटा, हाँ, दुआरे जौन अटे पिका के लेटा, हाँ। ला बिट्टी कुछ और बना खाई ली बता। का दी बाबू, मारन कचर के धई देन, बुआ और भैया। के का? हमार देवरवा आ रहा। अब एक से कहानी हमरे समझे में ना आवत, का जरूरत रहन मारे का है? का बुआ बतावा? आ रहन है तो का मार देन, दोनों जने को मारेन। भैया तो डंडा ले रहन मोट। का कही, हमरे कुछ कहते नहीं बनते, ये सब जौन जौन काम कही जाता है, कुछ नहीं। ओ, का जरूरत रहन मारे गरियावा के, जौन आ रहन तो आ रहन, उसी का मतलब है? अब का आदमी आई तुरंते तमतिया दोनों जने मारे लागे, अब हम का करी? कहाँ गई बहनी है? ओई गाँव होइए, गाँव नाम के ओखने गाँव। अब का बताई, हम घर को देत गई सब जनी, अब ये कुछ बात नहीं बनता है, कुछ बना है कि नहीं? पता ना, अबे तुम खाबो ना, अबे बुआ नहीं बनाए, बनाए होंगे। अच्छा रुको, हम जाते हैं उनके यहाँ, पहले समझ के बताए, हैं? ठीक है। हाँ, तो जा जी, पहले जाए उनसे मिली मेहमान से, तो पता चले का बात क्या है। ठीक है। हाँ, ठीक है, रख।